वही ससुररिया में बस जाते ससुर, का करे लौट आयो तू? हम उम्मीद छोड़ दिहे रहन तोहार, तू अइबो लौट के कब्बो। काहे लौट आयो भैया? यस है बप्पा ना, मूड बहुत खराब बाय। हाँ, बहुत मूड खराब बा, बोलो ना, यक्कहु बात बोलो ना रे बप्पा, बात बिगड़ जाए, जान लियो बस, बता दे रहा हूँ, बस मूड बहुत खराब है बप्पा, बोलो ना, एको शब्द ना बोलो। का हो हवलदार, हरदम बुधइन के पीछे परा रहबो, हद भय नहीं कहे। अरे अब छोड़ दियो, बियाह गवन कई दियो उनके। अब वो मेहरारू लड़का वाला मनई होई गए। एक तो बेचारे को ओकर मूड खराब बा, और तुहू धई के हूले हो भिन नहीं, भिन नहीं। आए हैं ससुरारी से, कम से कम पानी धानी पी लेते, संथाई लेते, तब तू बोले होते हो। पहुँचते बेचारे के नाधे हो धई के, हऊ है एकदम बिना जरूरत के। तुहू गजबे बतियावत हो काका, मने ससुररिया में हम बैठा रहेन, यानी के मूड खराब करे कत्ती। खराब है तो खराब न रहत। भैया बुधई, देखो बप्पा के बाती के बुरा नाई माने चाही भैया। चलो पानी धानी पियो, संथाओ। आ ई बताओ, तहार मूड काहे खराब है भैया? बा पेलई काका, तू जनते नाई हो, हमसे पूछो, उड़ा चिरई का पखना गिन ली थई हम। यस है, जेका ससुरारी में साली बहुत ज्यादा सुन्नर मिल जात ही, ते जात है ना ससुरारी में तब तक टिका रहत है, ससुरारी वाले एकदम कलप नाई जाते। वसे हौदी नाधा खेत बारी करावे के नाई शुरू कई देते, तब तक वो ससुरार छोड़े के नाव नाई लेत। यह भय है बुधई के साथे। अब पेलई काका मानो और चाहे ना मानो। कहो बुधई भैया, बड़ा भारी अत्याचार तोहरे साथे कर डारे ससुरारी वाले। हियाँ बताओ, तू अपने बप्पा का एक लोटा भर के पानी नाई देते हो, हम कबो देखबे नाई किहन दियत। और हुआँ ससुरारी में हौदी नादा गोअर बछरई और खेत बारी कुल करावत है तोहसे। अब काव कहि दिया तोहसे, दुनिया जौ जौ आगर है भैया। बे काका, तू समझते हो हइये नाई कुछ तू। यस है, केउ कुछ करवावत उरवावत नाई ससुरारी के मनई। जब साली बहुत ढेर सुन्नर मिल गई, तो वकर एक झलक पावे खरती मनई एकदम बेताब रहत है। वका खरती तो चाहे टट्टी बहावे के परे ससुरारी महिया, खरहरा झाड़ू कुल लगावे के परे, उ कुल करत है, बड़े प्रेम से करत है और वह अपने इच्छा से। वही फेर में बाझा रहे बुधई भैया। यही के नाते ऐसा वैसा मामला नाई हुए, बहुत गंभीर मामला हुए। चिरौजी काका देखो, यस है, दुख तीरथ पे हाथ ना धर्यो, नाई तो अब इज्जत सम्मान अब कुल भुलाई जाबे। यका बताई दीत है, नाई जवन करब, जवन नाई होए के चाही। मने तोर बुद्धिया मरिगा है सारे, हैं? दीदक पानी सूख गा है सारे। छोट बड़क सारे लिहाज नाई रहि गा कुछु। तू जाओ अपने ससुररिया में घर खातम नौकरी करे लागो, तो केहू कुछ बिगाड़ लेबो तू? यक्कह करे से 15 रोज वहीं टिका रहो ससुर नहीं कहे, तब बोले वाले चुकी हैं, हैं? तो वनके कवन गलती है? जवन तू करबो तवन सुने के परी। अच्छा छोड़ो, कुल बात छोड़ो, अब बुधई के साथे केउ मजाक नाई करी। बुधई भैया, तोहार मूड काहे खराब बा, यका बताओ हमसे। रस्ता बिरस्ता में केहू झगड़ा झंझट होई गए हुए, रुपया पैसा कमती परा हुए, जवन कुछ मामला हुए, हमसे बेझिझक बताओ। चली हमरे सब ओकर मुर्चा लियाई भाई। मने बताओ, डबलदार के यक्के लड़िका बाय, हैं? मने ऐसे आसानी से जाए दियब हम? चलो का मुर्चा लिया भैया, बताओ हमें, तोहार मूड काहे खराब बाय? हाँ बुधई भैया, तू बताओ, जैसे ससुरारी में 15-16 रोज कौने मकसद से तू रुका रहे हो? अगर वो मकसद तोहार ना सिद्ध भय हुए, वसे मूड खराब हुए, तब तो भाई निजी तोहार ससुरार हुए, तोहार निजी साली सरहज हुए, वका तू जानो, तू समझो बूझो। ओकरे अलावा से कौनो मामला हुए और मूड खराब हुए, तो तू बेखौफ बताओ। और जब तक मामला निपट नाई जाई, तब तक हम साथ नाई छोड़ब। बे काका, काव कही अपने जीव के दर्द तुहसे। 15-16 रोज बड़े उम्मीद में हम टिका रहन घर दुआर छोड़ के, घर से बहरिया तक कुल टहल के। बस हमरे साली के कौनो आशिक रहा, उ लौटि आए सार बम्बई से। अरे काका, पूछो ना, कमरा डार के सझवक उ मार मारिन है, गिराई के हम्मे एक ठो घूरे पहिया, पूरा देहिया भर पिरात है, सांस लियई थे तो पूरा देहिया पिरात है काका। ई तो बड़ा भारी अत्याचार तोहरे साथे होई गए बुधई, लेकिन एमहे गलती तोहरो है भैया। जैसे बियाह गवन तोहार होई गए, एक ठो पाई गए तो एमहे खुश रहो भैया। ले आओ अपने घरे मौज से खाओ, खाओ सो। अब तू दूसरिया के पीछे परा रहत हो, दूसरिया चक्कर में लाग हो तू। तब भाई ओकर केउ न केउ तो मालिक हुअबै करी, ते तुहें छोड़ी थोरउ। हाँ, बात तो सही कहत बाटे चिरौजी लाल, लेकिन तबो डबलदार तुहें मामला के गहराई तक जाए के चाही, ओका थाह लगावे के चाही। जाओ पेलई काका, हम कहूँ न जाब, जौन करनी करिन है तौन भोगिन। अब पाए गयो ना मतलब भरे का, खाए भरे के पाए गयो है। अब तू घर से जो तो हील्यो ससुरारी खारती, तब बान्ह के मारब ससुर तुहें, बान्ह के मारब।